रमजान भाई, ईद मुबारक। ईद मुबारक भैया, ईद मुबारक। भैया बैठा, बैठा, बैठा। ठीक भैया। पानी पिए दे भैया। ए भैया रमजान, कैसे उदास बैठा? का बताई यार, भाई साहब, हमरे जने मनोज दुबे पंडित जी यहाँ, हाँ। बिना उनके आए भाई हमार ईद अधूरा है भाई। कहाँ राजू, तू उनके चक्कर पड़ गया? कहाँ हिंदू वहाँ, कहाँ हम सब मुसलमान। भाई हिंदू हैं, कुछ भी होए, लेकिन इंसान तो हैं यार, हमार मित्र हैं, हमार दिल गवाही ना देत है, वो अइहें जरूर ईद में हमसे मिले, जान ले भाई। बिना उनके आए जान ला भाई साहब, हमार ईद अधूरा है यार। यही, यही ना, हम कतना ही लागत आ जाए भैया। बस ऊपर वाले से यही दुआ करते ही कि हमरे दुबे भैया चाहे जहाँ होए, ईद में हमरे आवें हो बस। बा आशा आपका यही। अइहें भैया, हमार दिल जान ला गवाही ना देत है, बस अइहें। अरे हम का सोचत होइहें यार, का ख्याल आवत होए उनके दुआ। अरे रमजान भाई, ईद मुबारक, ईद मुबारक। भैया, ईद मुबारक, ईद मुबारक। और रमजान भाई, का हाल? भैया, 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 बढ़िया है सब। भैया, देखा, देखत जा, हमरे मनोज भैया दुबे आ गए ना। हमका विश्वास रहा भैया कि हमरे भैया ईद में हमसे मिले जरूर अइहें। अरे यार रमजान भाई, ई कैसे सोच लिया, बतावा तू, हमसे मिले खातिर होली में सऊदी से चला आया, आ तोसे मिले खातिर इलाहाबाद ना आई सकित। तो भाई यार, ये सब भैया का कहत हाँ यार भैया? का कहत रहे? का मालूम है इनका सबके यार देश दुनिया के बारे में यार, कहत हाँ कि नहीं अइहें भैया। अरे यार, ऐसे कैसे हो जाए? जिगरी दोस्त है हमारे यार, आओ ना। भैया, आओ भैया। कैसे यार बात करे तू सुबह यार? अच्छा भैया, पानी पिए जा, सबको पानी पिए जा। अब हमारी ईद सफल हुई है भैया, हैं? हाँ रमजान भाई, आओ, सब बढ़िया। तेजस्वी लोग हैं हमारे पास। अरे, ले आओ, ईद मनाओ जा सबके। खा ले जा सब। भैया, ईद मुबारक। ईद मुबारक, ईद मुबारक। शाबाश बेटा।